दिल पागल दीवाना। सुनत हो? तुहका आज पता चला, 10 साल होइ गए बियाह भए, तुहका पता चला कि हम सुनित बाटे? बकवास ना करो, हम कुछ पूछे आए। का पूछे आई? उ हमरे भाभी के सौरी परे वाला रहत, नैहरे जाबे रही। हे भगवान, तोहरे नैहरे में हरदम सौरिये परत है, सलिया भरे 10 चक्कर तो सौरिये परत बाटे। तू का हरदम कचाहिन करत हो आवे जाए खातिर? के कचाहिन करत तू है? करत है। हम कौन कचाहिन तो बहुत जरूरी है जाए तब ना जाई। हम कुल मिला के सौरी सहित उतना ना जाए देबे, जाओ। हमरे घरे काम बाटे दुनिया के, जब होते जब नैहरे सौरी सहिते, सौरी सहिते। अरे सौरी सहिते के अलावा और कोनो काम नैहरे तोरे रहत है कि नहीं रहत है? तब का करी, ना जाई? नाही तो नाई जाए के। हम जाबे, बहुत जरूरी बिना जाए बिना। तोहका नैहरे नाई जाए के तो नाई जाए के। अपने तोहरे दूसर के बहिने बुलाई लिए। तो सब है तो वही है, तो हम ना जाई? तो हम जाब, वहाँ कुछ मिली। अच्छा, तोरे खातिर ललचहियो पेटही हरदम, हम हुआँ ना भेजबे नैहरे। हम जाब, हम जाए बिना बहुत जरूरी है, ना लेके जाबो तो बताइबो बेटा। हम जब एक चक्कर कहि दिया ना लेके जाब तो ना लेके जाब, का परपंच पिए ली रे? का परपंच पिए लेके चलो हमें, और हम नहीं जानी थे। तो जा अपने भैया बुला ले चली जा। काहे भैया बुला ले, का करे बियाह? तो अपने भैया बुला ले चली जा, हम रोकी थे जा। अब आए ना लौट के, नहीं तो तोर हथवा गोड़ा तूर डारब। लेके चलबो कि ना लेके चलबो? हम ना लेके जाब तो ना लेके जाब, चाहे जितना चिल्लाओ तू, चाहे जितना छटपटाओ। नैहरवा में हर साल इनके खेत सौरी परा रहे, जैसे जान पर सोरी के दरबा। तब जब हुआ था तब ना हुआ है। तो कोनो जरूरी है 50 ठो पैदा करे कि यहाँ सरकार कहते हम दो हमारे दो, हुआँ 18-18 ठो लेके घूमत बाटे। जेकर पहुँच रही तो पैदा करी। जेकर पहुँच रही जे पैदा करी। हरदम नैहरे जइहें, हरदम नैहरे जइहें। तू एक काम करो ना, नैहरे वैहरे ना जाओ, हरदम हरदम जाबो तो इज्जत कम हो जाई, ठीक है? कहूँ ना इज्जत कम होई, हम जाब तो जाब, हमें लेके चलो, ना लेके जाबो तो तू मरबो। तहार इतना मजा है कि तू हमें मरबो? हाँ। तू एक झापड़ मरबो तो 25 झापड़ मारब। तो तू बइहे देख लियो, तो इतना हमारा बब्बा, नहीं लेके चलो। तारी उ जबान बढ़ गई कि तू हमें मरबो, हमरे सामने, तू काहे नहीं लेके जाते हो? जब तू से एक चक्कर कह देन कि कौनो जरूरी है नैहरे जाए के यहाँ। हाँ। अपने घरे दुनिया का काम है, वका देखो, संभालो, काम संभालो, अपने घर के अकेल बाटियो, तो तू घरा छोड़ के चली जाबो तो खाना पानी बनाए के हमें के दी? हम खाना बनाए के धई देब तब जाब, लेकिन जाब। तो एक दिन तो बनाए के धई जाबो, बाकी दिन के बनाए के दी? तो तू बनाए ना लिए बाब। हम खाना बनावे जानी थे? तब? हम खाना बनावे नहीं थे, खाली मांस मछरी बनावे जानी थे। तू कुल बनाए, चाहे मांस मछरी बनाए, जो मना कही जो बनाए, अपन बनाए खा, लेकिन हमें लेके चलो। हम लेके ना जाबे, जाओ। ना लेके जाबो तो बात वही मरबो। यार, एक चक्कर के काहे नहीं मानत ही? का मानी था, जब का जाए, मैं जाए बिना बहुत जरूरी है तो ना जाई। सौरी सहित जाबो, कै रुपया पाई जाबो? बहुत पाई जाबो, 1000-500 पाई जाबो, उतने में राजा हो जाबो। दी है कहीं नहीं, 5000 दिए पाई। 5000 कहीं नहीं दिए कि यहाँ। 5000 बड़े दिए लायक है, ये है 50,000 दे हैं, बड़े आए हैं। तब का ले आई? कुल मिला के तोका ना जाए है तो ना जाए है। हम जाबे। और ना जाबो तब कचाहिन हुई अब। तू यार, जब सौरिया खत्म हो जी तब तू चली जाओ घूमे, लेकिन सौरी सहित हम ना जाए देबे। काहे ना जाए? अरे यार, आज जाबो, 12 दिन बाद अइबो, फिर ओकरे बाद में 12 दिन हम अकेले खाना बने में मरबे तो फायदा का है? हाँ, तो तोहार कमवा करे परी, अकाज होई तोहार वाला, ये से भारी नहीं, तोहरे अच्छा हम चलब अपन कपड़ा धोई, झाड़ू पोछा लगाई, भैंस के कोयर काट के खवाई, तो दिना भर हम घरे ही जब रहबे तो रोडो पर कब जाब घूमे? तो अपन जब मना कही तब जाए, हम का करियो का खातिर? तू दिना भर टहरबे करबो खाली। तो तू नैहरों में जाओ, हुआँ ऐश करे जाबो, हैं? जाबे। कुल मिला के अकेल जाओ, लड़कन का लेके ना जाओ। हम लड़कवन का लेके जाबे, अब जइहें। लड़कन के स्कूल के काज होई। कुछ नया काज होई, फिर लेके आई नहीं। हाँ, तो लेके 12 दिन तक स्कूलों में नहीं जइहें, तो हुआँ नौवा कट जाई स्कूलों की नहीं कट जाई? नहीं कटी, हम बात कर लेब तब जाब। नहीं, बात करे बिना तुका जरूरी नहीं, बात करे बिना हमें जरूरी है, तुका नहीं जरूरी है। और नैहरे वैहरे तुका नहीं जाए के। हम जाबे, ले कैसे नहीं जाबो? नहीं लेके जाब तो नहीं लेके जाब, चिल्लावा करो चाहे जोन करो। तो ना लेके जाबो, दहिजरी पुतोह को तो अच्छा मरबो। यार, बार बार धमकी काहे देत हो यार? का धमकी दी थे? का करे लिहो रामायणवा का करे मांगे? आखिर में हम घर में मारत हम चलत बाटे, लेकिन सबके सामने चार मने भादी देखत बाटे, यही खातिर ऊपर मरबे करत दहिजरी पुतोह, सुनिए तो का कहिए लागत है सही मारा जात। चार मने के सामने लिहो रहा तब नहीं कहे रहा। मारा जी है, मारा जी है। मारे को चलो घर में मार लो, लेकिन सबके सामने ना मारे वारे कहा करो। तुम्हें भाई ही मारे लागब बे। यही ना मारो ना तो इज्जत के कचरा हो जी हमारी। तो चलो हमें लेके चलो। चलो लेके चली थे, लेकिन एक काम करो, 5 दिन से ज्यादा ना रहो, जैसे छठे हो जी चली आयो। हम जाब तब रहा 5 दिन नहीं, 12 दिन रहबे। और रहबे। तो अपने भैया के बुलाए लियो और चली जाओ, और फिर ओकरे बाद में तार भैया ले छोड़ दिए। उन्हें टाइम ना है। तो हमें टाइम है, हम सब तैयार हैं। हम सब तैयार ना है। तू है सब तैयार, लेके चलो। का करबो दिना भर? दिना भर का करबे? दिना भर तो तोहका बैठ के तहार फोटो देखब, आरती उतार बैठ के। नहीं तो देखो ना, हमें लेके चलो, का आओ। लेके चलो, कह आओ, लेके चलो, कह आओ। हम ना लेके जाबो। नहीं लेके जाबो, के कहे? ना लेके जाब। काहे ले जाबो? ना ले जाब। लेके चलो। ना ले जाब। नहीं ले जाबो तो मारे लागब। चलो यार, का आई थे यार, हरदम मारे मारे धमकी दे। तुम्हारे में काफी तो लेके जाबे नहीं करी। चलो।